बताओ बहिनी, बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, दूनो मिली एतना मिलजुल के रहत हिन, एतना मिलजुल के रहत हिन कि सास ननद के पुछंतरे ना है। दूनो मिली एतना मिलजुल के रहत हिन, जैसे लागत है दूनो सगी बहिन हइन। ई दूनो मिली के देख के हमार दिमागे खराब हो जात है। का रे माई, देखत है, ई दूनो मिली हरदम बकर बकर लगाए रहत हिन। अइसन लागत बा कि दूनो पतोहियन के छोड़ के घर में केहू बटबे नहीं किया। जब देखो तब खुसुर पुसुर, खुसुर पुसुर लगाए रहत हिन। अगर अइसने लाग रही ना तो हम लोग के घर में गुजारा नाहीं लागी। उहे तो बैठे बैठे हमहू सोचत है बिट्टी, कौन अइसन काम करी कि दूनो में बिगाड़ होइ जाए। जब दूनो में बिगाड़ होइ जाई तो दूनो अलग होइ जइहें, तब हम माई बिटिया खाना दूनो ओर से आई, बैठ के खावा जाई। और जब तोर बियाहवा होई तो दूनो ओर से पैसवा हमें मिली, 2 लाख बड़की कोर से मिली, 2 लाख छोटकी कोर से मिली, दूनो ओरियन के मिला के 4 लाख तो ऐसे ही होइ जाई। तोर बियाहवा तो आराम से होइ जाई। अगर एक में रह जइहें ई दूनो ना, तो तोरे बियाहवा में हमार बहुत घाटा लागी। अगर बड़की मान लेव देई, छोटकी कही उ तो देते हैं, हम का करे देवे जाई? और छोटकी देई, बड़की कही उ तो देते हैं, हम का करे देवे जाई? तब तो हमार बहुत बड़ा घाटा लागी। एसे अच्छा है कि दूनो में झगड़ा लगवाए दे, दूनो अलग होइ जाए। ई दूनो में अइसन झगड़ा लगवाए ना माई कि दूनो में झोटियौवल होइ जाए। बड़ा नीक लागे कांगनवा में मोतिया, बड़ा नीक लागे कांगनवा में मोतिया। कहाँ पाई कंगना, कहाँ पाई मोतिया, कहाँ पाई कंगना, कहाँ पाई मोतिया, कहाँ पाई बलम रंग रसिया, कहाँ पाई बलम रंग रसिया। बड़ा नीक लागे कंगनवा में मोतिया। ए छोटकी, तै हमरे लड़कन के लिए तनी टिफिनिया बनाए देबे, उन्हें टिफिनिया लेके स्कूलवा चला जइहें। काहे नाहीं बनाइब जीजी, इहो कौनो कहे के बात है? लेकिन तू कहाँ जात है? हम जात है दर्जीवा किहाँ। तै अगर टिफिनिया हमरे लड़कन के लिए बनाए देते ना, तो दर्जीवा किहाँ से कपड़वा लेके हम चली आइत। तू जाओ जीजी, हम दुअरवा बहार के तोहरे लड़कन के लिए टिफिनिया बनाए के दे देत हई। लेकिन छोटकी गैसिया पे बनाए, चूल्हिया से ना बनाए। चूल्हिया से बनइबे देरी होई, और गैसिया बनइबे झटपट होइ जाई। दर्जीवा किहाँ से होइके हम आवत हई, ओकरे बाद दुपहरिया खनवा हमही सबके लिए बनाई देब। ई का कहत हऊ जीजी, दुपहरिया खनवा तू काहे बनइबू? तोहरे लड़कन के लिए खनवा जब हम बनाए सकित है, दुपहरिया खनवा हम नहीं बनाए पाइब? तू जहाँ जात हऊ निश्चिंत होइके जाओ, हम का करे लिए है? घरा क कमवा तो कुल हम कई नाइब। ए छोटकी, ई माई धिया दूनो जनी कहाँ गइन? कहीं देखात ना हइन। होइहैं यहीं कहीं केहू घरे बोलत बतियात होइहैं। वैसे जीजी, खनवा में का बनी, कुछ बतावत ना है उ। घरा में जौन सब्जिया रखा बा उहे बनाए ना ना। गोभी तो रखे बा, दाल भात आलू गोभी की सब्जी बनाए दे। ए जीजी, ई जौन गोभिया है ना, खाए में तनको स्वाद मिलबे नहीं करता है। अरे स्वाद मिली कहाँ से? ई गोभिया तो अगले साल का है ना, ई साल के गोभिया बजरिया में अबहीं आए कहाँ बा? जौन बा उहे बनाए ना, अलग से लावे के जरूरत नाय बा। मुरइयो तो रखा बा, गोभिया में छोड़ दिए। अच्छा छोटकी, हम जात है, घरा कुल कमवा तै संभाल लिए। ननदी जइबू जब ससुररिया चूल्हा बारै के परी, ननदी जइबू जब ससुररिया चूल्हा बारै के परी, चूल्हा बारै के परी, जाला झारै के परी, चूल्हा बारै के परी, जाला झारै के परी, कैसे मजबू लोटा थरिया चूल्हा बारै के परी, कैसे मजबू लोटा थरिया चूल्हा बारै के परी। ननदी जइबू जब ससुररिया चूल्हा बारै के परी, ननदी जइबू जब ससुररिया चूल्हा बारै के परी। बताओ बहिनी, जीजी तो कहि दिन गैसिया से खाना बनावे के, ई नाय जनतिन गैसिया खतम होइ गवा तो कौने चीज से खनवा बनी? हार खिसियाए के हमें चूल्हिया से खनवा बनवे के पड़त बा। कहाँ रहि गई जीजी, अबहिन तक दर्जीवा किहाँ से आइन ना? अरे ये छोटकी दुलहिन, ई तू का करत हयू? खानवा बनावत है अम्मा। जीजी गहिन दर्जीवा किहाँ तो उनके लड़कन के लिए खानवा हम बनाई देई। तू काहे ओकरे लड़कन के लिए खानवा बनावत हयू? के कहिस बनवे के? जीजी कह के गहिन, ए छोटकी, हम जात है दर्जीवा किहाँ, तनी हमरे लड़कन के लिए खानवा बनाई दे ताकि टिफिनिया लेके स्कूलवा चला जाए। तो उहे बैठ के जीजी के लड़कन के लिए हम टिफिनिया बनावत है। तू सबका ठेका लेके बैठी है, ऊ तोहर सास बनी है कि हम तोहर सास है? सास नाय बनी है अम्मा, अब बड़ी जेठानी है, तनी कहि दीन तो खनवा बनाए देत है तो का होइ जाई? देखो छोटकी दुलहिन, तुमसे जब केहू कमवा करावत है ना तो हमें एकदम ना अच्छा लागत। अरे अम्मा, खनवा बनावे में का अच्छा बुरा लागत बा? खनवा चाहे हम बनाई चाहे जिज्जी बनावे, बतिया एक्के है। इहे है कि जिज्जी हमें बताइन ना कि गैसिया खतम होइ गए, यही से हम चूल्हिए पे खनवा बनावत है। इहे एतना बतिया अगर तू दुलहिन समझ जाती हो ना तो बतिये का रहा। अरे बड़की जानत रही कि गैसिया खतम होइ गए, यही से जान चोरवा के चली गई दर्जीवा के यहाँ, तुम्हें फंसाए दीस चूल्हा पे खाना बनावे का। और तू हउ कि हमार बतिया मनती हो ना, अपने जेठनिया के बतिया मानत हउ, ऐसन लागत है कि वही तोहर सास है। अरे अम्मा, ई तू का कहत है? अरे दुलहिन, जौन कहत है सहिए कहत है। अबहिन तब तू बड़की के जनतिउ नाही, तोरे मुँहा पे छोटकी छोटकी लगाए रहत है, अब इतना कपट से भरी बा। जिज्जी ऐसन है न अम्मा, लेकिन देखे तो नाई लगतिन कि ऐसन है। का केहू के मुँहा पे लिखा रहत है के कैसन बा? अब हमही के देखो, हमरे मुँहा पे लिखा बा कि हम कैसन है? देखो दुलहिन, हम तोहर सास हई, हमेशा तोहर हम भलइये चाहिब। तू कहे का चाहत है अम्मा? एक में रहिबू ना, तोहर जेठनिया तुहे नौकरानी बनाए रही। आज कहत बा लड़कन के लिए खाना बनाए दो, बिहान कही लड़कन के तनी कपड़वा साफ कर दो, परसों कही तनी हमार कपड़ा साफ कर दो। हम तो कहत ही आपन चूल्हा चौका अलग कर लो, आराम से रहिबू। ए अम्मा, पतोह अलग होत है, त एक ठो बतिये है। यहाँ सास होई के तू कहत है आपन चूल्हा चौका अलग कर लो। अरे दुलहिन, हम तो तोहरे भले लगाए कहत हई, तोहरे जेठनिया से अलग होए कहत हई, हमसे अलग होए थोड़न कहत हई। हम या हमार बिटिया तो तोहरे ही में रही। तू अपने जेठनिया से अलग होइ जइबू ना, तो तोहार तबियत खराब होए त हम हमार बिटिया संभाल लेब। और नाय अलग होबू, जेठनिया तोहार कौनो काम नाय संभारी। और नाय अलग रहिबू ना, तो चाहे बीमार रहो चाहे जैसन रहो, वही में तोहार जेठनिया तुमसे कुल कमवा कराई। देखो दुलहिन, अबहिन तो तोहरे कौनो बाल बच्चा है न, अब बड़की के चार चार ठो लड़के हैं। अलग होइ जइबू ना, त खाली दुइये मनई खाना बनावे के पड़ी, आ एक में रहिबू ना, सबके लिए तुही खाना बनावे के पड़ी। हम तो बुढ़िया है, केतना खइबे करीब। अरे हमें दुई रोटी दे देबू खाए, कोई में हमार गुजारा होइ जाई। बतिया तू एकदम सहिए कहत है अम्मा, हमही पागल है जौन इतना दिन एक में रहे है। अरे हम तोहार सास हई, हम नाय तुहे देखी का तोहार जेठनिया तुहे देखी? कौन जेठानी अपने देवरानी के भइन है कि जौन तोहार जेठनिया तुहे देखी? देखतिउ ना देवरनिया के अउते जेठानी लोग केतनी खुश होइ जाथिन, जानथिन देवरानी कम नौकरानी ज्यादा बनइहैं। आजे अब यही लागे आपन चूल्हा चौका अलग कइ लो। अरे तनी रुकी रहो अम्मा, इतना जल्दी फैसला नाय लिहा जात है। तनी सोचे समझे के हमें मौका देहो, तब वही लागे फैसला करीब। जिज्जी के आवे दे, उनसे कहिब कि ए जिज्जी, तोहरे में हम नाय रहिब, आज से आपन चूल्हा चौका अलग करत हई। अरे तू पगलाए गए हो का? पूछ के किहा जात है? उ कहियो तुहे अलग होए कही? जानत बा तू अलग होइ जइबू त कुल कमवा के करी ओकर? तबो अम्मा, एक बार हम जिज्जी से पूछ लेई, तब वही लागे आपन चूल्हा चौका अलग करी। अब जैसन तोहार मन करे वैसन तू करो, जौन समझावे के रहा हम समझाए दिए, पीछे ना कहू कि अम्मा कुछ हमें बतइबे नाहीं किहिन। इतना जान रखो, एक में रहबू ना त अकेल पड़ी रहबू, बड़की त हरदम यहाँ बार घूमते नजर आई, और अलग रहबू ना तो हम हमार बिटिया तोरे संगा रहिब। का हो जिज्जी, तू यहाँ बैठी बाटिउ, कब आयु बतायु नाहीं हमें? बहुत घमाए गे रहे ना, ये अबहिने आवत है। काहे, का बात है छोटकी? ए जिज्जी, एक ठो बात तुमसे कहवइया है, कही? कौन ऐसन बात कहवइया है छोटकी, कहो? तोका तो कहियो हम मना नाय करते, तो आजे काहे तोका मना करीब? हम ई कहत है ना जिज्जी कि आज से हम एक में नाय रहिब, आपन चूल्हा चौका अलग करत है। ई का होते कहत है छोटकी? काहे ते आपन चूल्हा चौका अलग करत है? हम तो तोका कुछ नाय कहे हुए। हम जानत है जिज्जी कि तू हमें कुछ नाय कहू, लेकिन हमहू सोच लिए है कि आज से आपन चूल्हा चौका अलग कइ के रहिब। काहे, जौन हम तनी दर्जीवा के यहाँ चली गए तोका खनवा बनावे के पड़ा, यही से अलग होते का? अगर ऐसन बात है ना छोटकी, तब आज से तोसे कौनो कमवा करवइबे नाय करीब, कुल कमवा हमही करीब। लेकिन एक घर में दुई चूल्हा नाय जरी। अरे हम ई घर के बड़ी पतोह हई, हम कहियो अबहिन अलगाए के सोचबे नाय किए, तू अलगाए कहत है। लागत बा जरूर तोर के कनवा भरे बा, तबे ते ऐसन कहत है, अगवा ते ऐसन ते कहियो नाय कहत रहे। नाही जिज्जी, हमार केहू कनवा वनवा नाय भरे बा, हम अपनही से चूल्हा चौका अलग करे कहत है। अरे जब छोटकी चूल्हा चौका आपन अलग करे कहत बा, तुहे इतना काहे दिक्कत पड़ी बा? तुहे अलग करे कहत बा, उ अपना अलग होत बा। तू काहे इतना उछलत कूदत है अम्मा? कहीं तू ही नाय ना छोटकी कनवा भरी बा, जौन अलग होए कहत बा? के एकर कनवा भरे बा, उ तो हम नहीं जानते, लेकिन इतना जान रखो, इतना दिन हमें आए होए गए, जब हम कहियो अलग होए के नाय कहे, तो छोटकियो का अलग नाय होए देब। मान लो तोहरे ही बतिया सही है कि ओका अलगे नाहीं करबू, उ अगर एक में रही त कुल ओकर कमवा तू कइ देबू? अगर अइसन बात है न अम्मा, त छोटकी कुल कमवा हमहीं करिब, ओका कउनो कमवा नाहीं करे देब, लेकिन ओका अलग नाहीं होए देब। जउन तू चाल चले हउ ना, उ चाल कहियो तोहार सफल नाहीं होई। हम छोटकी के अलग होई नाहीं देब, ना तोहार चाल सफल होई। जैसे देवरानी जेठानी मिलके रहत है वैसे ही रहिब, चाहे तू केतनो ओकर कनवा भर देव।